ये यार गजोधर, का बताई भाई, ऐसन सारे के ऐसन दलिद्दरहा दिन चलि गवा कि यक्को रुपया क ठिकाना रहिन नाई गा सारे के। रहिन नाई गा? नाई रहि गा। तो तब का करे? घच्चा पकड़े खातिर गयो रहा कल रतिया में, ऐसे बिरजन में से चर चर उड़ावत रहे हो। यह बात ते दो घूंट का मारि लियो रहा, जान पड़ता कहूँ कहिया राजा हो, धन्ना सेठ हो तू। अरे अब का बताई भैया, अरे यक्को रुपया रहिन नाई गा, अब्बे जाब घरे लड़के नोचिहैं, मेहरारू नोचिहैं, और सब तो छोड़ो, मेरे लड़कन के मारो गोली। ई जवन मेहरारू ही ना, हाँ। ओकर 4 दिन से शॉपिंग करे कहा। हाँ। अब बताओ जवन काम करियन। हाँ। अब रहे दो काम के बारे में सुनो। काम के बारे ना, तब कहे ना बप्पा तार हम अपने हम कराई दी बियाह, तब कहले, तब कहे हम ना बप्पा हम लव मैरिज करब। अरे, लव मैरिज करबे। अरे, गलती होइगा, गलती होइगा। अब जौन बिजनेस छूट गवा हमारे का चोरी अब करा जात ना, तो बोले अब बहुत राजा बन जावा जा, लेकिन सारे कुछ का करी? अब यह तो दिक्कत है, अगर चोरी अबही करा जात ना, हाँ। तो अब अरे हमारे लोग के घर देखते को में बनत। तो कहन ना धंधा चालू रखा यार, तब तुम्हें बंद कराए रहा। धंधा, अब हाँ। है जो चोरी वोरी ना सिखाओ, बौरहा नहीं। काहे ना सिखाओ? अबे आवा जात है, कोई सुन उन ले। अरे तो का भवा, सुन ली तो का भवा, कोई अब करा जात है? कोई घर में चोरी होइगा तब का करिए, कहे लो तुम चोरी करा दियो। आय? सुनो गजोधर, हाँ। अब का बताई, अब कुछ कहा नाई बनत है, थोड़ा के चलो तो बताई। लेकिन एक बात जाने रहोगा बद्दू। आय? हम तहार कुल देखे ली थे। का देख लियो, का देख लियो? का देखे ली थे? हाँ। अब ये अपने मन में ठान लिहन है। कवन चीज ठान लियो? ठान ई लिहन है हाँ, हाँ। कि बप्पा हमार जहाँ कहिए हमार ब्याह कराए। अच्छा। होय करब, अपने मन से तो ना करब एक पक्का। सही कही था भैया, अपने मन से ना करियो तू। हाँ। ये अपने मन से करें झेली थलियो, अब हम कौना दुनिया चला जाई? अरे जाना चुर्री फाट पड़ी हो, खंभो कैसी चर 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 करा। मरिया मराई गई हो तो जान अरे दादा बिजली है यार। कोई रवैयो ना है बाप, हमार लड़के बच्चे रेखा हो गई हैं। अरे यार तो बड़ा डूड़ा हन यार, अरे। दिया ना बाती रह गई। अरे नहीं, हाँ? ऐसी नहीं है भैया, देखा था। अरे बताई। भागो वैसी बताई। हाँ। यार गजोधर ई जब से नाच चली गा है ना, हाँ। मारी तबाह कर डारी सबका भैया, जतना जने नाच देखत हो, लड़किया बच्चा के रुपया दे दिहो तब नाच देखो। अच्छा। ना हमरन घर चिया छुट्टा साँड़ घूमबो। हाँ, हाँ। रुपया है ये ना, अब मेहरारू के लाना खावे। हाँ। अब तोरे समझ में आवा? अरे भैया, काल तहर बात माने होतन ना, हाँ। तब आज ही रोवे ना पड़त। हाँ, वही कहा, वही कहा। अब सारे का दुनिया भर के मुड़खली। ना महतारी बाप के कहा मनबा, और ना कहा दूसरे का। मनई मनई की नाच बर्बाद करी, जोन बिरजा बासी ना आवत ही ना, हाँ। ये मारी सबका सत्यानाश। सही कहा। नौजवान से लइके बूढ़ पुरनिया तक क्या मारी सबका सत्यानाश। हाँ, सही कहा। अरे यार, अब का बताई यार, कुछ समझन नहीं आवत है, हम कहीं चला जाए कहूँ, पैसा कौड़ी व्यवस्था पुरान धंधा अब अपन पकड़ो। वह पकड़े पड़ी, वह पुरान धंधा चली, हाँ। चलो तब देखा जाए। चलो। ए गबद्दू, यहाँ, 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 इधर यहाँ। का करत? यहाँ, यहाँ, यहाँ। आ, यहाँ, यहाँ। का भवा? का भैया, का कहाँ जात? का हाल है, का हाल है? ठीक है, ठीक है, बढ़िया। ठीक है, बढ़िया। कहाँ रहे हो? यहाँ कहाँ गए? अरे, बस ऐसे टहरी घूमे थे। अच्छा, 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 टहरत घूमे थे। हाँ, हाँ, भैया। अच्छा, तो फरिल्ला तो हम तुका कबो ना देखा घूमे। का बताई भैया, हैं? तो अपन प्रॉब्लम का बताई? हाँ। पता नहीं सारे कवन दलिद्दरहा दिन चलत है भाई ना, हाँ, हाँ। कि खाए ठीक नहीं रहेगा सारे कहीं। हैं? अब घरे जात तो अब भाई वाला ना भैया तो छुड़ावे चला आयो मेरे घर मेहररुआ मारी तो। ई का? जाना ना, अब कहानी बहुत लंबी है। हाँ। काई जन नाच देखे। हाँ। चर चर सब उड़ाई दे। हाँ। जौन बिरजा बासिन होती। हाँ, हाँ। सबका जौन बर्बाद कर देती। हाँ। उड़ाई दे, अब उनके आगे कुछ दिखावे नहीं करे हमें ना। नहीं तो तू रंडी बहुत पसंद वही कर। मैया। हाँ। का बताई भैया? है गा रहा। मतलब दहन सबका भैया अभी हथिन भैया ने। अच्छा। अब गल्ली गल्ली घूमित। हाँ। अब बताओ हाँ। का के? तो मैंने रुपया सब उड़ाई दी। 1 टका नहीं रही हमारे अंदर। हाँ। हाँ। अब तो तुमका मतलब चाही का, तुमका चाही का, का बात? रुपया नहीं है भैया। रुपया नहीं? हाँ। तो हम, देखो, हम सोचते रहन कि कोई हमें मिल जाए आदमी, हाँ, हाँ। ठीक है? तो या यह काम करे कि ई गिट्टी या ई सब जितना खरपतवार पड़ा है, एका सफाई के। हाँ। और ई यहाँ गिट्टी कुल, ये यहाँ कुल भैया? हाँ, यहाँ कुल। अब और का, यहाँ खाली, ये सब कोई छत को में कमरों में करवावे। ठीक? और सुनो, रुपया दे दे तुमका 150 और तुमका दे दे 150। अच्छा, सुनाऊ मैं कर, बाप दादा जिंदगी भर हमार कंप्यूटर ही चलाई है, गिट्टी करे जाबे। चल, लगा जा, भाई, चल बताई। तू का करे, का करो, हम जाई। हाँ। हम तू करो, हम जाई। अरे, ना करबो? पहले खड़ाऊ नहीं का 70 रुपया का समझावे, भरा खाई जाई। भैया, का ना कह पाई, बाबू, हमार दादा कंप्यूटर चलाई। ना करे तो जाओ, जाओ, हमें काम करे दो, जाओ। चलो, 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 हाँ, चलो। चलो। कुकुर भगावत है, बाप रे बाप। तो हाँ, भाग चलो, भाग चलो दादा। चली थे भैया। चलो दादा। नहीं, नहीं, जानो, काम कर। काम करे ना, तू मरवा डरबो हम यार, हाँ, तू। चल। चलो, आगे जा। चलो, देखा जाए। देखा जाए। सुनो गजोधर, हाँ। पहिवा दुबई से आवा है। चलो, वही के कुछ तेल वेल लगावा जाए तो यार, मिल जाए। सुनो, हाँ? बताओ, साथे साथे बाप चोरी करी। हाँ यार, भीख मांगी। भीख मांगी, चोरी करिस, कौनो करम नाहीं अब बाकी बचा। म्यूजिक यार। बाप देखो कहाँ से कहाँ पहुँच गवा आज। ये बाप, ये बाप, चलो देखा जाए। हाँ, चलो देखी। चलो। हैं? खेपैया थे रुपया से। सही कहा था भाई। बाप रे बाप, ई हुआँ करत का? पता नहीं का करत है यार। पूछा जाए। आय? पूछा जाए, अब पूछा जाए। बताओ यार, साथे साथे धान मिंजत रहा, चोरी करत रहा यार। इतना कस के करोड़पति होगा कि पीछे कुछ हाथ होई जरूर। आय? हाथ होई। चलो पूछा जाए कुछ। चलो। तुम दोनों कौन? ले रहा हूँ। जान ना पहचान, मैं तेरा मेहमान। अरे बाप रे, देसी मुर्गी बिलायती बोली कहाँ से आइगा रे? एकरे लगे। देसी मुर्गी मरद बिलायती। हाँ, भुलाई गयो मने, हमें भुलाई गयो। हम गबद्दू, ये गजोधर। अरे तो भुलाई गयो यार, साथे साथे एक्कन खावा जात रहा यार, थरिये में जात रहा बाप, वहाँ चोरी करा जात रहा, भिखिया मांगा जात रहा, याद है? धनवा मिंजत रहा, जानत ना हो, सथवे चला जात रहा यार, धनवा मिंजा जात रहा। धनवा मिंजा जात रहा। अरे यार, हम कब धान मिंजे गए? किसका धान मिंजे गए? अरे, लियो। ये बाप रे बाप, वो तो दोसर तो ना होए तो। अरे ना होए, नहीं होए, ये बाबू बनत है झूठे। हाँ। तो ये का लगता है? हाँ, ये का? अरे वो नया फैशन है। नया फैशन है? एकर कौनो रीजन तो होबे करी। ये का? रीजन क्या है? कुछ नहीं रीजन है। अरे? नया फैशन है। नया फैशन है तो ई का ई लटकाया रहा, वो नया फैशन है तो? नया फैशन है, वो लटका रहता है। अच्छा, जानेन, जानेन रे, काहे ये फैशन करे हैं। हाँ। कहूँ अंदरवा वाला फसरी ना। हैं? ये क्या रे? ये कैसे बोल दिया? है नहीं? हाँ, सही कहा। सही कहन ना? हाँ। ना बौरहा मनई का पता, का पता, का पता? हमरे लोग के घर देखो, ऐसे कहूँ चलो ठीक है, चाहे जो हो। फांसी लगाई ली तो मरी मतलब है, तुमसे क्या? ए भैया, हाँ। तो कवन काम करत हो हुआँ, कहूँ हम कहाँ रहत हो? मैनेजर हैं ऑफिस में। कहाँ रहत हो? कहाँ रहत हो? कहाँ का मैनेजर? Saudi Arab, Dubai. अरे बाप रे बाप। सऊदी अरब जौन हुआ सपनवा मामा रहा रे, तू का बतावत रहे हम। अरे। सऊदी अरब। अरे भैया, हुआँ का कर रहे दूर हो? दूर, दूर से बात अरे। करो, दूर से। अरे हम लोग हो यार। बोले तो ऑफिस में मैनेजर। तो तू अपने हित का ना जानबा यार, छट छट यार, सबे साथ रहता अरे यार, कैसा हित, कौन सा हित, हम क्या जाने? अरे यार, खेपई, तू खेपई, हम गजोधर, ये गबद्दू यार। चिन्हो नहीं? अभी भी कुछ समझ में नहीं आ रहा। ई पहला नंबर तू हाँ बीबी और ला बीबी खत्म कर दो। अरे यार, साफ साफ बताओ यार। हैं? वहाँ हर शब्द में बोलना पड़ता है। अरे तब तू यहाँ अब इंडिया में आई जो भारत में, अब सीधा शुद्ध हिंदी में बात करो। हाँ बीबी, ला बीबी, टा बीबी नहीं जानी था। हाँ, तो हमारा आदत पड़ा हुआ, वैसे बोलेंगे। आदत तो हर सब पछवाड़ा में घुसेड़ दे भाई। चुप यार, गजोधर, चुप। रुपया साथ देखन ना हो, उड़ाई दी, फूंक दी, जब बयार उड़ जाबो। बाबा देख। फेंकम का जाता है, फेंकम का जाता है। ई बताओ, हाँ, कौने चीजी का ऑफिस में रहत हो भैया, कौने चीजी में? अरे यार, हमारी एक फैक्ट्री चल रही है। अच्छा। तो फैक्ट्री के बगल में ऑफिस बनवाए हुए हैं, वहाँ पर बाबू हैं हम। फैक्ट्री चलत है कि और कुछ चलत है? अरे यार, फैक्ट्री चल रही है। लेकिन लागत नहीं है हम। अरे तुमको ना लगे। सब देखो, कोनो दिक्कत नहीं है, चुप, ज्यादा ना उड़ो, रुपया बहुत लिया है। अरे यार, नकली तो ना होई रे, क्या जाने, कौन जाने? हैं? दूर हटो, दूर हो, पैसा है तू? असली हो, नकली हो, असल नोट हम बहुत देखा नकली। अरे यार, असली है, देखो ये आईफोन भी चला रहा है। अरे हाँ, वही का आईफोन है, लेकर आया हूँ। आईफोन 2-2.5 लाख के तो होता ही अब का होई यार, 2-2.5 लाख का तो होता है। ये बताओ, कहूँ हमरो काम हुआँ लगवा दे, लगवा दे यार, हमरो लोग के काम लगवा दो। काम लगवा दे? हाँ। हाँ, भैया, लगवा दे कोनो। लगवा दो। लगवा देते तो बड़ा। अरे यार, ये कुल काम लगवावे कहत हैं। अब हुआँ तो हम छगड़ी चराई थे, कौन में के लिए इतने लगे काम लगवाए दिए? कुल जान न जाए कि हम छगड़ी चराई थे। कोई नहीं है। का कहत हो भैया? कुछ कहा था? देखो, हाँ। काम वहाँ पर हम तुम्हारा लगवा देंगे। हाँ। लेकिन हमारे ऑफिस से हाँ। 10 किलोमीटर दूर। अच्छा, अच्छा। सऊदी अरब में। अच्छा, अच्छा। 10 किलोमीटर दूर तुम लोगों को हाँ। एक काम मिल जाएगा। कौन सा? वो भी कौन सा काम? कौन, कौन, कौन? वहाँ पर बकरी चराना है। बौरहा सही, चला जाई दुबई, चाहे हुआँ ईंटे गारा करा जाई, लेकिन माना जाई दुबई भैया कमात है दुबई। तो चला जा भैया, चला जा। ना, ना, बता, चला तो हुआँ गु काछे दुबई, तो चला। बौरहा हुआँ गोहो काछे नहीं मिलत है। अरे, गु काछने वाले जानते हो कितना पैसा कमा रहे हैं? हाँ, हैं? हाँ। कम से कम करोड़ों रुपया कमा ले रहे हैं। चलो तब। चलो। भैया, चलो, चलो, तब ले चलो, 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 चलो। अरे रुको, रुको, दीदी बहनी का खिलौना नहीं है, तुरंत चल दोगे। हाँ? 50-60 हजार रुपया वीजा में लगेगा, पहले वीजा बनवाओ। ले आओ, खाए, हाँ, ठीक है, और सुनो, 10वीं की मार्कशीट भी लगेगी। हाँ? तब वहाँ का वीजा बन पाएगा। चलो, नकली बनवा लीन जाए, ना होए तो पास है ना। हम 10वीं पास हन। हम तो फेल हो गए ना रे, हम 5वीं तक पढ़े हैं। तुम 10वीं पास हो? हाँ, हम 10वीं पास। तुम्हारा वीजा बहुत जल्दी बन जाएगा। तो 5वीं तक के पढ़े हैं। तो ना हो। पचाए तक के, मतलब रुपया कुछ ज्यादा हो जाए तो यार, पचाए ना। कुछ ज्यादा पैसा दे देना, वीजा बनवा देंगे। तो ठीक है। तब पैसा लेकिन खाए ठीक है ये ना का, नाची मुड़ाया आवा का बड़ी दिक्कत है यार। तब ना हो तो अपने बप्पा के तू दादा मार डारो। और उनके खेतौनी तोहरा नाम में आ जाई। अच्छा। पर टपकाई दियो खेतौनी एक बीघा। हैं? सुनो। सानो नाई। सुनो भैया, ठीक है, तब तू चलो आए, तब हम चली थे, रुपया व्यवस्था करी थे कहूँ। हाँ, तो कर लो। हाँ, तब कैली, तब आपसे बताइबे हम। कर लो, कर लो। वहाँ का यही स्टाइल है, ऐसे ही चलते हैं लोग। स्टाइल नहीं, साला भाई, लहा लागत है एकदम से तू। देखा है एकदम यार, तुमको दे देंगे दो तीन। देखा एकदम जेंटलमैन लागी तो देखा नहीं हो। इसे जेंटलमैन वहाँ कहते हैं। हाँ, हाँ। ई ऐसे चढ़ा लियो, हाँ। अब और ऊपर चढ़ा लियो। अरे भाई, ना ले जाई तब मजा आवा। चल, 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 चल। तो चलो भैया, तो अब आए थे। पैसा इकट्ठा करो वीजा बनवाने के लिए। अच्छा, हम जा रहे हैं। तो बद्दू, हाँ। लेके तो चली। हाँ। लेकिन ये बताओ, दमावा कहाँ सोई? दमावा देखो। हाँ। हम जाए थे तो अपने बप्पा कब्बे हम जेब काट लेबे। हाँ। लाख 50 हजार धरे रहता है, जानता हो? हाँ। तनु आए मोस पर तो होता जानता हो? हाँ। रही। और तहार का होई? हमार? हाँ। हमार अब्बा चली थे, मेहरारुआ के झुमकवा रखा होई। हाँ। वह का गिरब धई देबे, ओकर बादे में एक दुई बोरा, अबकी धान बहुत भवा है गोहूँ। बा? अबकी कमर से जाना धान तो रहा, बहुत धान भवा है। हाँ। दुई बोरा ले जा, पटक दे दुकानी पे यहाँ। हाँ। बस काम हो जाई। काम हो जाई? हाँ। देर ना करो। हाँ। तू जाओ फटे देनी। हाँ, चलो आज दिन रात में निकल आज रात में निकल लियो। अब जुरते बिया जुरते गायब हो जाओ। गायब हो जाओ। अपने हियाँ हियारा कर, हाँ। अपने हियाँ हियारा कर। चलो, चलो, चलो। भागो, आए थे हम 5 मिनट में। 5 मिनट में आए। हाँ, ठीक। अभी मजा आएगा ना भिड़ू। भैया, का करी, खाए ठीक है ये नहीं हमरे, बड़ी दिक्कत है। चली यहाँ कुल करे के परी, तब चली थे वाका कर में पलझाए ले गन है। उ तो लई जाई, जरूर लई जाई, छगड़िए चरावा जाई, कुछ ना कुछ तो काम होबे करी। चली थे, देखी थे फिर भैया। चली देखी, बप्पा, बप्पा तो नहीं है वल्ला। ओए, आई, लागत है मच्छरदनिया लाग है यार, वल्ला ही है, लेकिन देखी क्या जाने ना हुए। चली। खुटिया टांगो नहीं है, लेकिन हमहू बउरा है हन बप्पा, हमरे तो मुलवारी लाख 50 हजार धारत है जानो। पपिया में है। आय, देखो मिल गया जानो। हाँ, हाँ, मिल गया। हाँ, सही। हाँ, सही। चलो भैया, निकल लो जल्दी से भैया, गा तो। निकल लो गा जो अधर गा बंदूक लगी। मैं बाज जाबो अब भाई। चलो। बहुत केन भैया, घरिया कोई है वही नहीं जानो। गड़िया तो खड़ी ही लागत है हो, खड़ी ही गड़िया लागत है। अभी तो गड़िया की तो बेच देई, लेकिन गड़िया बेचबे तब जान जइहैं। देखी थे, चली थे, बेची कुछ दोसर चीज यार। मलकिनियो नाही कहूँ, मेहरारुओ हमरे। यही बोरा उठाई थे, अब लइके चली थे। देखी कोई देखत वखत है, चुंगली उंगली खाई ले बप्पा समझे तक हम हुद्दार आ जाई। कोई नहीं है, कोई नहीं है। अरे, अरे बाबा, या चिजिया तो भूलिन गया ना, तम थोड़ी होई। चली चिजिया मलकिनिया कह ले, ले चिजिया कहूँ उतार लाई चुप्पई दादा। या दादा। ओह नो! जेबी में धर दे, जेबी में धर दे, कोई देख ले ये पर। कोई नहीं देखा, कोई नहीं देखा। उठाया नहीं। आई, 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 चित्ता, चित्ता रहा। का धरे? कुछ पाथर वाथर तो नहीं धरा है, नहीं कहूँ धरा हुई तो हुए जानो। गोहूँ, गोहूँ हो जानो। बे, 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 बे। ये दादा, ये दादा। अरे हाँ, हाँ, होगा बस, तुझे मारो। चलित है भैया, चलित है बेच दिया का, का ना होए तो, अरे बाबा, अरे दादा, अरे दादा, करे ऐसी तैसी करे, अरे बाबा रे, हाँ भैया दादा, हाँ भैया, अरे बाबा रे, वो कौन है यार? अरे दादा, उठेगा कौन मेरे का? कहाँ चली बेची? चली तो कहूँ बेची भैया। हमहू बेच लावा, बहुत रुपया हो गया है, इधर उधर तो हो ही नहीं गवा है, लागत है तो। हम ना होई बप्पा, हम ना होई, गाड़ी हम ना चलाए। हम होई रे, हम होई। आज से भी ऐसे तैसी मैं आता हुआ, दरवाजे हमार के रजा जान पर बहिरे गिर जाला तो अरे, गलती है। थोड़ा डराई गया। हाँ। रुपया जो है, रुपया जो है। हाँ, हाँ, जो है गवा। हमहू बौरा, कहाँ तू पाए रुपइवा? अरे हम पापा के बकरी धरे आए रहते हैं तो चराए लाओ 50। अबे बौरहा, हम जानियो का उनके जरूरी आवा है। हाँ। दो बोरा गेहूं बेचा। हाँ। मेहरारू झुमकी नथुनी बेचा। हाँ। तब जाए कतना मिला है। हाँ, तो सुनो, रुपया तो होइगा है। हाँ, रुपया तो कपड़ा पैक करो, निकल ले पट्टे दे। कपड़ा वपड़ा सब पहन लिया हो, ऐसे भाग चलो। अब कहूँ बच जाबो, अब कहूँ ना रुको। तोहार दिमाग खराब है, एक बैगो में तो सब धइलो बिलाई गयो। हाँ। एक बैग तो धइलो। हाँ, तो एक बैग धइलो। हाँ, सुनो। हाँ। तू धरबो कि हम धरी? तो हाँ, धइलो। तब ठीक है, तू जाओ, हाँ। हम जाइत है घरे, हम धरे लिहे आइत है। हाँ, तो जल्दी से आओ, हम तोहरे लगे आवत रहे। हाँ, तब ठीक है, हम आइत है बैग में भरे रुपया। हाँ, हाँ, चलो, रुपया चलो। मैं कपड़ा उपड़ा भरे लाइत है। हाँ। ठीक है, ठीक है, तब चलित है। रुक जाओ, या कपड़ा उपड़ा पैक कइ ली हम हाली हाल। पैक कइ ली। चलित है, चलित है भैया, चलित है। देखबो एक्को ठोरी नाही, लड़कवो बस्तवै लिहा लीत है, जहिन धइ ली। बड़ा बड़ा टांगा हो उतार ली हाली हाल भैया। धइ ली यही में, यहाँ कोई जान जाई तो बड़ी आफत होइ जाई दादा। चलित है, हम गजोधर के लगे फोन लगाई, कह दी मिलो फट देनी वैसी। कह दी मिले फट सेती। हेलो, हेलो गजोधर, आओ जल्दी से, कपड़ा पैक होइगा है, आओ, आओ जल्दी से, ती यहाँ ऐसी आओ जल्दी से, ती फट दे, बस हम आइत है। हाँ, वही मेढ़े मेढ़े चला जाई, गुलरिया के पेड़वा लाग ना है, पकड़िया के तरह, वैसे ना निकर चला जाई, आओ जल्दी से बताई। ठीक है, ठीक है, आओ। चलित है भैया, चलित है। ई भाई कहाँ रहेगा, मारत है या का है? ले जा बाबू, कहाँ? आई जाओ, आई जाओ। अबे अब हमार तो जियरा धकर धकर करत है, भाग, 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 चलो। भागो, बताई जल्दी से। भागो। कोई देखत तो नहीं, कोई देखत नहीं। भाग चलो। चलो। चलो हाली से। नहीं करना, भाग चलो, बताई। अब कोई देखा तो कत है नहीं। हाँ, भाग चलो। चल, अब निकला जाई नहरी पे। नहरी बस वो बलाई ली, बस नहीं वो छपाई बलाई कहीं। छपाई भैया कहीं, हाँ। बस चल दिन जाई। वैसे चल दिन जाई। हाँ। अब बौरहा कहूँ तुक्का लाग गा ना, हाँ। तो खेपहू ज्यादा रुपया कमाए लागा जाई। तब, तब, तब। बस सुनो, हाँ। बस ज्यादा बोले उन्हीं मुँह में मुता जाई हम सभे। तब बहुत सही कहा, है ना? बहुत सही कहा। रुपया रहबे करी हमरे जीवन के। हाँ, बिल्कुल। वही लगवाई है काम। हाँ। और उन्हीं के तो मारा जिंदगी बर्बाद। देखो ना, मूड़ उड़ फूट जाई। हाँ, चली, हाँ, सुहरा लो, सुहरा लो, सुहरा लो। मैं यहाँ बिल्कुल ले आता था। अच्छा रे, ऐसी तैसी करे नहीं करे। वो का रहा ना तो जाए पहले तो हमारे लोग के परान निकल जाए। कचिया जाएगा तो मैं स्कूल गवा हो। चलो, सुनो। चलो, चलो, चलो। चलो, हाली भागो, बताइए। गवा गा? चलो, धराई गवा गा। अब लगाई तो चपाई लगे फोन। हाँ, फोन मारो। हेलो। अरे खबरी, कहाँ हो तू? राम हरिया लगा आओ, फट देनी यार, हम लोग ये हन, रुपया पैसा सब दुहाई गवा। हाँ, फट देनी आओ, फट दे आओ। आवत है, ये बैठो। आवत है ना? हाँ, ये बैठो। पलथी मार बैठो, बैठो, बैठो। बैठो, बैठो। अरे का बात हो? हाँ। बैठा तो बात है। हाँ। लेकिन कैसे चला जाई? बौरहा, अब जहाजिया हर हर, हर हर आयो, बैठ, हर हर, हर हर उड़ी जावा जाई। हाँ। हाँ, बैठो कबो जहाजी पे, हाँ। डरायो ना, सीट बेल्ट कहीं बांधे। सीट बेल्ट की का हो? अरे, होते कचर के बांध लें जाई, कौनो दिक्कत नहीं है। रसरी, रसरी बांधा जाता है। हाँ, चुप, बोलो ना, बावत हुई है। हाँ, हाँ, ठीक है, बैठा थे जानो, बैठो, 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 आओ भैया, आओ, आओ, आओ। कस के कमर तूने पहली न, हाँ, तुम लोग कतना दियर लगाई है, कतना दियर लगाई। मेरे रसिके के पतुरिया है। ओए, होश, होश में हो? अरे, अरे, कतना देर लगाई दे भैया, कतना देर लगाई दी हो? हाँ। देर लगाए, मंदिर चले गए थे। अच्छा, मंदिर चला गया रहा? देखो, हम तुम लोगों के जैसा चोरी में नहीं जा रहे हैं। अच्छा। गुजरात, वो क्या कहते हैं यार? दुबई। गुजरात, दुबई, सऊदी अरब। हाँ। ठीक है? हाँ। हम सबके जान में जाएंगे। अच्छा, तो तब घर वाले चलो, जानते हैं, मंदिर गए थे, हाँ। वहाँ पर कुछ वो मान मनौती हमारे माता पिताजी किए थे। हाँ, तो चलो, चलो, देर ना करो। अरे यार, ये लो, पहले प्रसाद खा लो वहाँ का, प्रसाद लाए भैया, ला, ला, ला। प्रसाद भखाने रहे, भखाने रहे। ला, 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 जल्दी से ला। भखाने रहे। प्रसाद ये लो, प्रसाद लो, प्रसाद लो, तुम भी प्रसाद लो, खाओ प्रसाद। हे माता जी, खूब बढ़िया, बढ़िया कमाए हमें महाराज। चलो, जहाज, जा, जा, जा। जहाँ, और सुनो, जहाज अभी यहीं पर आ रही है, यहीं से बैठा ले जाएंगे। चलो, सुनो, अभी यहीं पर जहाज आएगी और यहीं से बुलाए हैं जहाज वाले को, हाँ। यहीं पर बिठा लेके ले चलेंगे। अरे तोहरे ऐसी तैसी, यह है हमार धारावा रहा, यह है लूटबे रहन तुम्हें सबका। ला, जेबी उबी पैसा मोबाइल सब लिहा हो कि नहीं? ला, पैसा निकाल लिया, पैसा निकाल लिया। और धरे है, ई जानो, यह कुल पैसा धरे रहा, वहू के पूरा निकाल लेते। सर, सऊदी अरब जइहैं। देखो, बढ़िया घसी के दिने में। पैसा अतना निकाल लिहन, अतना निकाल, ई मेहरारू के लाए है, बाहर वार मेहरारू के ला गई। अरे ये सब मुँह बनाई के ओकरे बनेनी बिटिया ने। अरे रहा सब दिया, यह मोबाइल धरे हैं हो, यही जेब में धरे हैं मोबाइल, यह धरे हैं, यह निकाल, यह बप्पा कमाई से सऊदी चल गए रहे। लाए हुई सारे बेच बुकिंग के चोराए ओराए के कपड़ा उपड़ा सब निकाल ले चली। लाओ, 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 निकाल दो, निकाल ले चली इनके सबके। अरे अच्छा रहा दो, लेकिन हाँ यार, कपड़ा पहिरे रहे तो सारे पहिरे रहिहैं तो फिर कब चलिहैं, तैयार होइहैं तो यह बैगवा उठाई, बैगवा, बैगवा में का धरे हैं कुल? ये तो एकदम चीज वो धराए नहीं रहा उनके को। हाँ? सारे घर से बहुतै चोरी कइके निकरे। चलो लेके चलित है, अपना धन पाएन। चलो, ले चले। भैया, का होइ गवा? हैं? बैग गायब? ए, गड्ढा धरा, उठ, तोरी आई, ऐसी कैसी करे, उठ। सब गायब है। बैग वैग सब गायब होइगा। दुबई पहुंच गए ना? दुबई, अरे मारा था, दुबई नाहीं पहुंच गयो। देख पहले, देख, देख। रुपया देख, रुपया देख। मोबाइलिया, रुपया? ना हमरे मोबाइल है, ना रुपया है या। अब बैगो नाहीं है। हाँ, तो यही काम करत है बा। ले भैया, ले अब सब गवा। कहन ना, बाप रे दादा। शर्म खातिर भावा है। रुपया हम तुहिन का दिहा रहेन, हम तुहिन से ले लेबै। तो हमारे को अच्छा ना रुपया, हम नहीं जानी था, तोहरन खातिर बाबा दादा। अब बप्पा हमरे माँ अब हम का करी? 50,000 रुपया लई गिरन अब दादा। तहर तो ठीक है, गजोधर मेहररुआ के झुमकवा बेचन, सब कुछ बेचन, दुई बोरा धान बेचन, गेहूं, सब चला गा हमार बाप, ये बाप। अब उ सब छोड़ो, हाँ? जौन बेगवा लेके हमरे लड़का वो खुद बस्तवो चला गा। अरे बाप। बाप रे बाप। हाय रे दादा, अब का होई? भैया चलो रोते घरे भाग चलो। रोते घरे ना चलो, हम तो कहते हैं ऐसे चलो भाग चलो, कहूँ भाग लीजिए। चलो। परदेस वैसे आपन वाला धंधा कहीं वैसे परदेस चलो तो चोरिन करा जाई। चलो अब। चलो भैया। चलो। कोनो गुंजाइश नहीं रहेगा, भाग चलो। चलो दादा।